आलू लइ लियो, टमाटर लइ लियो, भिंडी लइ लियो, गोभी लइ लियो, मद्दई मद्दा, भैया आओ यही बारी, सबसे मद्दा। आवा हो दखिनहा, देखी तो का भाव देता है, मद्दई मद्दा चिल्लाता है। हाँ जिज्जी, चला। हे भैया सब्जी वाले, का भाव दिया हो? का लेबू माता जी? आलू लेबू, टमाटर लेबू, भिंडी लेबू, गोभी लेबू, प्याज लेबू, का लेबू? काउ कहा तू माता जी? हे चश्मा हुए, हे भगवती धारू, हम तुहका माता जी देखाई थे। हाँ, हाँ, कैसे तू हमरे बड़की जिज्जी के माता जी बोल दिहा? अबहिन एतनी जवानी है, दीदी कहा दीदी, और तू माता जी बोलत है? हाँ, हाँ, अबहिन दूध पियत बच्ची है ना, इनका माता जी ना दीदी कही। दीदी देखाती हैं, कौनी आरिस देखाती हैं? अरे कहा हम इनका जौन है दादी ना बोलेन, माता जी कहियन। बड़की अम्मा, सब्जी वाला तुहका बुढ़िया बोलत बाय। हज्जा कटऊ, यही तोरे कारखाना में तहार सब्जी बिकात नाहीं ना, जौन मद्दा मद्दा कहि के चिल्लात हा। वहरी देखो सब भीड़ लाग बाटे। हमरे सब एतना देखत हा कतनी सब्जी खरीद के लइके आएन। हम तो कहेन लाओ, जौन है केहू बाय नाहीं इनके दुकानी पे नहु खींच लइ ली दुइ चार सौदा। इनके ही देखा हैया धारू का, ये हमें माता जी कहत है। अरे तू हमरे वारी खोते ना तो तुहका हम यही ठौरी कूट दियते ना। हज्जा कटऊ, आज तो कहि दिया, आज के बाद अगर कहबा ना तो तुहका बताउब हम वही लागे फिर। हे भगवान, ई काउ कइ दिहन, कौन पंगा लइ लिहन? माता जी न कहे हुए तो हमार सब्जी बिकाई जात। अच्छा माता जी, सॉरी बोली थेन, माफ कइ दिया हमें। अरे, अरे, माता जी ना, दीदी, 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 हमें सॉरी बोली थेन, हमें माफ कइ दिया, हमार सब्जी लइ लिया दीदी। देखा हज्जा काटे, फिर हमका माता जी बोलिस। एकरे जबनिया धाई उठा बाय, माता जी, माता जी करत है। का बताई, हम एतना बड़ा झोला ले हैं, नहीं तब्बे तुहका मीठारी बखर डाई तो। रुका बड़की अम्मा, रुका, अब हम इनका हम कूटा आज। अबहिन आज हम आज तक कहाँ अपन हाथ ना साफ करे हैं कहूँ। आज बढ़िया मौका मिला बा आज हाथ साफ करे का। रुका, रुका, आई थे तुहका। ले, ले, और ले लिया। तोहरे बड़की अम्मा का माता जी कहा बा? तारा तनी हिम्मत होई गई। अरे बेटवा, हमका माफ कइ दिया, अब हम केहू का माता जी न कहब, हम बुढ़िया माई का दीदी न कहबे, अरे हम बहिनी कहबे, उनका बच्ची कहबे, माफ कइ दिया बेटवा हमका। मार ललुआ, मार, मार, और मार दही जरे का। अरे हे भैया लल्लू, रहाई दे, नहीं मरी जाए वो। रहाई दे, अब उनके समझ में आइ गा हुए कि केका बहिनी कहे के चाही, केका दीदी कहे के चाही, केका चाची माई कहे के चाही। चलाओ भैया, चलाओ। चला सरऊ बच गए, हमार बड़की अम्मा मना करत रहे, नहीं तो तुहका हम मारी न डाई ते ठौरी। आज के बाद सुन लिया कान खोल के, अगर हमरे बड़की अम्मा का तू माता जी कहा तो समझ लिया अब की तू जिंदा न बचबा सारे। नहीं, नहीं बेटवा, अब हम केहू कुछ न कहब, छोड़ दिया बच्चा हमें। देखियो बड़की अम्मा कैसे कूटे, सरवा एकदम अंधराई गवा, चश्मा उश्मा ओके आँखी चला, मोछी चलावा बाय। आज से बड़की अम्मा हम तहार बॉडीगार्ड रहबे, हैं? जहाँ जहाँ जायु हुआँ हुआँ हमें लइके जायु। जौने एक तुहे केहू कुछ कहे वाही ना, नहीं तो का हम मारिन डाउब, केहू कुछ कहि दिहिस तो। नहीं, नहीं भैया, वो तो ठीक है भाई, लेकिन जौनी मियाँ तू मारे हा, बस मारे नहीं चाहिए। चला बड़की जिज्जी घरे, अब वहीं स्कूटिया खड़ी करे हैं, कहूँ वहरिया कौनो घुसाए ना हुए या तो साइकिल वाइकिल, नहीं तो निकरे में दिक्कत हुए। हाँ बहिनी चला, बड़ी देर होइ गई कहीं चकाटे के चलते। जात हई सरऊ, याद किहे रहा, हमार नाव लल्लू आए, लल्लू, लल्लू लाल। अरे भैया, इतना मारे है तब न याद करब। अरे अब जिंदगी अब याद रहे हमका। देखियो बहिनी, होदे ललुआ के, ओके बड़की माई हुई, लेकिन इतना मोहात है हमका कि जान लिया, अगर केहू कुछ कहि दिए तो आपन जान दिए के तैयार बा। यही से मोहाई थी ओका। ऐसे नाई झूठइन का जौन मनई सब कहत है कि अरे दखिनहा के गेदहरा का आपन गेदहरा समझत है, बहुत मानत मोहात है। तो ये देख लिया।